धुचुक धुचुक धुक धुक। ए धुचुक धुचुक धुक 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 धुक। अरे मोरी मैया रे मैया, एको गोलिया नहीं लागत है हमसे। अरे बड़की जिज्जी, ढंग से दागा, ढंग से एकदम निशाना लगा लगाए के। अरे, अरे, अब चटकिलिया तुका का बताई, पहली बार तो बंदूकिया हथवा हम पकड़े हैं, हमार हथवे कांपत है तो हम बंदूकिया का चलाई, खर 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 होती है। अरे, अरे बड़की जिज्जी, निशाना लगाए रहा, लगाए रहा, साधे रहा, 10 मा से एक तो लगबे करी। अरे, अरे, पहली बार तो हमरो बहुत हाथ वाथ कांपत रहा बड़की जिज्जी। कौनो नहीं, शुरू करे रहा, शुरू करे रहा। ये देखो चटकिलिया, अब की हम एकदम साध के निशाना लगाउब, साध के। हाँ, ढिचक, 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 ढिचक। अरे यार, अबहिनो निशाना नहीं लागत है। अरे, अरे, ये हमार बड़की जिज्जी, हमका लागत है ऐसा ना ठिकाए, तू स्टूल पे धक्के मारी हो ना, तो यस नहीं ठिकाई। तो कैसे लागे चटकिलिया निशानवा? अरे, हम बताई दिया बड़की जिज्जी, हम निशानवा लगाउब कैसे सीखे नहीं? हाँ चटकिलिया, बताओ, बताओ, कैसे सीखे है? लाओ, हमहू सीखी जल्दी, इतने सारे चोर घूमा करत हैं गाँव में, सबका ढाई ठाई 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 मारबे करबे। बता रे चटकिलिया, कैसे तुम चलाई जात है बंदूकिया? 2 घंटा होई गवा हमके बंदूक चलावत, अतनी गरू है, अब पचासन गोलो खर्चा कर चुके हैं, पर एको टमाटर पे नहीं लागत है। ए हमार बड़की जिज्जी, कौनो मनई का बुलावा जल्दी से जल्दी, अगर निशाना लगाब सीखे के होए तो। ऊ काहे रे चटकिलिया? अरे, ई मूड़े पे रखा है वो अपने टमाटर समाटर, तो जाए के कुछ हिसाबो बने। जाओ रे बहिनी, तू तो जौन दिमाग बतायो कि जिसे अबहिन हम नौसिखिया होई, कौनो खपड़िए फोड़ डरबई। अरे, अरे, हमार बड़कई जिज्जी, यस कुछू ना हुए, ये मनई वनई खपड़ी उपड़ी ना फूटे। जब तू मनई के खपड़ी पे धई के निशाना उशाना लगई हो ना, आटा पिसान धई के, तो तुहार जौन एम रहे ना, एकदम निशानवे पे रहे। एकदम अचूक निशाना लागी, एकदम अचूक, डायरेक्ट पॉइंट पे। अरे तो ठीक है, हम अब्बे झिनकवा के पप्पा के फोन करके बुलाई लेते हैं। पर अगर हम झिनकवा के पप्पा के ये बोल के बुलौबे कि आओ तोरे मुड़े पे धई के सेब निशाना लगावे के, हमका तो ये उबे ना करी हैं। अरे तो बड़की जिज्जी, अरे जीजा के बुलौते ना ही। हाँ, हाँ, रुक रे चटकिलिया, अब्बे फोन लगाई दिया है। हेलो, हेलो, हाँ, झिनकवा के पप्पा। हाँ, बोलो मोटकनो। अरे, हम कहत हुए कि तू घर का आवता है? हाँ, हाँ, आवत हुई, बताओ। तो बस जल्दी से आवा, यहाँ लॉटरी वाटरी लागत है। का कहे, लॉटरी लागत है? बरो को हम अब 5 मिनट में पहुँचे वाले हुई। हाँ, हाँ, बड़ी जल्दी आवा, नहीं तो अब टिकटिया खत्म हो जाई तो का करा जाई? अरे, तू टेंशन न करा मोटकना, अब्बे हम आई थी, अब्बे 5 मिनट न लागे। ओ मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता, मेरे सामने वाली खिड़की में एक चांद का टुकड़ा रहता है। अरे मोटकिया, बताओ कहाँ पे, कहाँ लॉटरी वॉटरी लागत है? अरे ये झिनकवा के पप्पा, झिनकवा के पप्पा, तनी एक काम करी हो। अरे तू लॉटरी के बता, लॉटरी कहाँ लागी है लॉटरी? अरे कमवा तो बता मोटकी, कमवा। अरे ये झिनकवा के पप्पा, अरे तोका अपनी खोपड़ी पे सेब लेके रखे थे, हम तोरे पर निशाना लगोबे, निशाना। अरे भैया बाबू लोगन, ई मोटकिया का कहतिया, ई पगलाए वगलाए ना गए का? ई हमरे खोपड़िया पे निशाना लागे, ना इनका निशाना लगावे के ना कुछ। गलती से टमाटर की जगह हमार खोपड़ी फूट दीन तो होई गवा इनके काम। अरे, अरे मोटकनो, अरे हमका बहुत काम है, हमरे लगे सेब रख के निशाना लगावे के समय नहीं ना, तो केहू और के देख ली। नहीं, नहीं, जौन काम है ओकर बाद में करा जाई, पहले आओ निशाना लगाओ जाए, निशाना। चल अब एक काम कर, पीछे जाके बैठ जा। हाँ, हाँ, मोटकनो, बैठ हन, बैठ हन। अरे ये जीजा, हिलत डुलत ना जाए, एकदम शांति से बैठा रहो। इनका ही देखो, हमार जान जाए वाली है, इनका शांति से बैठे के परी है। हाँ तो बड़की जिज्जी, अब शुरू करा, लगावा निशाना। अरे ये रे मोटकिया बहिनो, निशाना साना न लगाओ, नहीं तो हमार सबके खपड़िया उड़ जाई। अरे, अरे, झिनकवा के पप्पा, डरा ना, डरा ना, तोका गोली वोली ना लागी, गोली खाली भटावे में लागी टमाटर। अरे हे रे मोटकनो, तोहर कौन भरोसा बहिन, नौसिखिया हुआ तो नौसिखिया। पहली बार तो अपने हाथ में बंदूक लिया और पहले ने बार हम इनका शिकार बनावे चलिया है। अरे, अरे, ए, झिनकवा के पप्पा, अरे तू झूठे डराता हो। अरे थोड़ी देर के तो कमवा है, रिहर्सल चलती है, रिहर्सल। अरे नहीं, नहीं, अरे अगर केहू हमको 5000 रुपए देते ना, तब हम ये काम ना करी। हे रे मोटकनो, अगर जिंदा रहबे तो बहुत रुपया कमाई लेबे। हमका जाए दे, जाए दे रे, जाए दे। अरे ये हमार झिनकवा के पप्पा, अरे तो टेंशन वेंशन ना लिया, गोली सिर्फ हमरे टमाटरे में लागी, टमाटरे में। और हमार निशाना तना कमजोरो नहीं ना कि हम तोरे सबके खपड़ी में मार दिए। बचपन में हम इन चिड़िया मार के भगावत रहे। अरे भैया बाबू लोगन, चलिए अब गोभी भाटा छोड़ के, नहीं तो ई मोटकिया हमका जुड़ाइन दे। लगाओ, लगाओ हमार बड़की जिज्जी निशाना, लगाओ, लगाओ। ए, दुक, दुक, दुक। अरे मोरी मैया रे मैया, अरे ई का होई गवा? भटवा तो नहीं लाग गोलिया, पर इनके खपड़िया पे जरूर लाग गए। अरे हाँ हमार बड़की जिज्जी, ई का कह दियो तू? अरे मोरी मैया रे मैया, अरे हमार बप्पा हो, ई मोटकी आज दाग दीस हमका, दाग दीस।